ये नहीं बनवाई। का हो, इनका बनवाई क्या है? इनका ना, मतलब इन्हें गड़िया का। अच्छा। गड़िया मिस्त्री ना स्टार्ट होती है। मतलब स्टार्ट ना होती है यार। घर से चले तो स्टार्ट भई रही, भुच हुच कइ बंद होइ गई। अच्छा, ई बताओ, पेट्रोल डाल चलावत हो कि पानी? का हो झगरू? ठीक है भाई, एकदम मस्त है। ओका हेरत रहे यार, हियाँ बैठा है। का बा कमवा, बतावा? कहत ही? हाँ। सब कहत ही यार, पति पत्नी के रिश्ता सात जन्मों क होत है। हाँ, ई बात तो सही तो है। साला ई ना समझ में आवता है, हमारी पहले एक सतवा या। और कौनो काम बतावा, हमरे लगे फालतू टाइम नहीं है। अच्छा चला ठीक है, कहत ही? हाँ। जौन नेवतवा रहन, चलबे न खाए? कहाँ के नेवता तोहका रोज परा रहत है? जौन यार एक दिन पुकारत रहन टेम्पुआ पे माइकवा लगाई के। हाँ। अरे हाँ यार, हम तो भुला ही गए रहे। जौन भंडरवा है। हाँ, हाँ। उहे त कहत ही यार। उहे त कहत, पर यार हम चल ना पाउब। काहे के? यार हमरे घरे गाड़ी चाबी मेहरारू ले ले बा हमार। अरे यार ले चला यार, तोहे नई गाड़ी है, बियाह में पाए रहे। अब भाई मांगे जाब तो भाई खाए दौड़त है, हम ना मांगब चाबी। हमार जानता है, वो 10 साल पुरानी बा, खड़खड़िया। हाँ, तो अगर तू ले आ पावत हो तो उहे लइके चला, कुछ होए ना। चला देखा, चल तही देख ले। हाँ, जा लइके आवा, यहीं यही हम। तू तैयार है, ऐसे चलबे? हाँ, भंडारा त खाए चलत ही यार। चला ठीक है, हम जाई तनी कपड़ा उपड़ा पहन ली। चला ठीक है, मिलत ही वहीं तिराहा पे। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। तिराहा पे ना, कतौ मिल रहा है, अगवा वहीं, हमरे घर बगलिए चला। चला ठीक है, पहुँचा तू, हम आवत ही। चला, निकल के आवत ही, मिले हुए। ठीक है, चला। चली भा, लखत होए जल्दी, नेवता खाए के आई मस्त। No, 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 no. ले आओ भाई। आ गया? हाँ, हाँ। का करे लागत है, घर चला जात है? अरे तनिक तैयार होत रहे यार। देखिए यार, गरू हबो वहाँ तो। का भा हो? बंद होइ गई। बंद होइ गई? और का? देखा नहीं जमात होए। उठावा यार, गरू हबो वहाँ। का होइ गया यार, बंद होइ गया। अरे भाई, हमका शंका रही तोरे साथे आवे में, लागत है उहे भवा भा। हमका लागत है तू यार नहाए वहाए ना, इसे पानी उनी लगा ले यार। चुप रहा यार, तीन बट्टी साबुन, चार ठे शैम्पू और तीन बाल्टा पानी नहाए के आई। स्टार्ट करा देखा। का स्टार्ट करी होए, हवाए ना भाई। महाराज जी बउआल क्या का भंडारा खाए चलते ही यार। तो कत कहे यार, हमारा पुरान गाड़ी होइ गया है, 10 साल होइ गए बियाह भए। अरे हमका नहीं पता रहन कि मारत तो ही एक खचाल ले ले है जो ना हम जाब ना तोरे साथे भाई। कुछ दूर पैदल ले चला, ऐसा करा ना, फिर मिस्त्री मिले बनवा ले तो चले होए। हाँ, तो लाई चला पैदल तू ही ना, हम ना लाई चला। अगवा के यहाँ दुकान उकान होबे करे ना। हाँ, हमरे बस के नाहीं ना भाई। कुछ दूर चला चला भैया। अरे यार, कहा थे हमरे बस के नाहीं ना भाई। अरे यार भैया, चलाए चला, ओकर बाद हम चलाए चलब यार। कहाँ आए फंस गए भाई। हम कहाँ ढकेली, तू बैठ जा, मन कहा। हाँ, ई हो जाए, चला, ठेला। हाँ, कुछ देर तू ठेला, कुछ देर हम। हमारे पेट्रोलो न लागे ना। हाँ, ठीक है, चला। हाँ। मजा अरे यार, हम थक गए, अब तू उतरा भाई। हाँ, उतरा। ना उतरा, जब उतरा, कहे अब तू ठेलबे, कहे रहे हम। अरे, कुछ दूर और ठेल दे बस। हम थक गए, हाँफे लगे यार। तो का करी, कुछ देर और ठेलत बताई। यार, ज्यादा थक जा तो पुड़िया का खाब हुआ यार, समझते ना, तनी देर तू ठेल दे बस। थकाई लाग रहा तो और खवावत, तू ठेलत बताई, का करे लिया है हमका। अरे यार, मतलब हमका छोट समझ के तू उल्लू बनावता है। उल्लू ना, ठेला। का बा भैया? देखात ना है ना, गाड़ी खराब होइ गया, धक्का मारता है। का अंतर्यामी है का, हम जाने तो गाड़ी खराब है का है? ना, हमरा शौक लाग बाकी पैदल इनका धक्का मारत लिया जाब। तब बतावा, ढंग से बतावा ना, का चिल्लात आप ही इतना? अच्छा, ये बताओ, मिस्त्री जाना था क्यों का? मिस्त्री कौन, वो घर बनने वाले? अरे यार, गाड़ी खराब है तो कहीं ना दिखाता है। हाँ, ना है पता तो ना है हमका। एक तो थका है हम तो पकावत हमका और है। पकावत का भाई? दरअसल जानता हो? हाँ भैया। ये तेल बचावत है। तेल बचावत है? हाँ। कंजूस है का? बहुत। का हो? तेल हम बचावते, हमें ढकेलते, हमें थकतो है, ये तो बैठ गया, ऐसे करता है इसे। नहीं, राहत हम कौनो कौनो ना कंजूस राहत है, ठेल देब चल जाए, लेकिन तेल ना भरेंगे। चला तू ही स्टार्ट करके दिखाई दे, चली जाने। हमरे इतना ताकत ना बा, स्टार्ट कर देबू। तब इनका बोलता है, तू हो कौनो मिस्त्री जानत है? भैया, हम कौनो मिस्त्री के ना जानित। अरे गाड़ी जो बनावत हो यार। गाड़ी? हाँ, एक दुकान यहाँ यार, वहीं कही थी। नंबर उम्बर है ओके? नंबर यार, मोबाइलिया तो आज हम ना लाए। चला जाता है, भेज देता है यार। अब वहीं हम जाब, बता, बता। ये लागे। अरे 2 रुपया लाई ले टाफी खाई के। 50 रुपया लेब तो हम पठाई देबे, जातो हुई कहती। जा भेज दे, तब तक हम आवत ही हुई कुछ दूर। चला, नहीं पैसो दे देना। पैसवा दे दे, मिस्त्री के मुँह कमीशन तो जुट जाए, जा। चला ठीक। यहीं रुक बे, चली हो हम तू और आगे। यहीं रुका रहा यार, यहीं भाई मिस्त्री कहाँ हेरिहैं हमका तो। चला कुछ दूर और निचकान रह जाए ना। तो जब मिस्त्री आवत है तो का जरूरी है तो का अटक के मारे के? हे, तब तलक तू हम बैठ जी, तब तक हमहू मजा ले लेंगे, बैठ के ढकेल देना है। इतना जांगर हमरे लगे ना है। ढकेल दे भैया है। हाँ, ना है, बैठा। भैया है। कहा तो का तू सोहरावत है? ये नहीं बनवा। का हो, इनका बनवाई क्या है? इनका ना, मतलब इन्हें गड़िया का। अच्छा। गड़िया मिस्त्री ना स्टार्ट होती है। मतलब स्टार्ट ना होती है यार। घर से चले तो स्टार्ट भई रही, भुच हुच कइके बंद होइ गई। अच्छा, ई बताओ, पेट्रोल डाइक चलावत है कि पानी? पेट्रोल पड़ा तो केतनो ना पता। Petrol, petrol. तो यार, पेट्रोल में तो घुच घुच ना करत। वह तो हमरो ना समझ में आवत है। अब देखे के पड़े भाई। बन जाए तो। अरे यार, हाथ ना लगावे दे, बन जाए तो करे लगबे। असल में पूड़ी खाए जात रहे, लेट न होइ जाए यार। पूड़ी खाए जाता है, दिमाग खराब करे यार। परेशान न हो, पतरी बहावत तक पहुँच जाबे। ताए बहुत बहुत धन्यवाद भैया, जोन इनका लिया के चला आया भाई। ठीक है, इतना हमरे अंदर इंसानियत आ लिया है और केहू तो लियाऊ ना आवत। अरे भैया, हाँ, बहुत बहुत धन्यवाद भाई। जाते। तोड़े जिन मिस्त्री। तोका हम बेकार मिस्त्री लागत है का? नाही, अब हम देखे थोड़ी है कैसे मिस्त्री। एक काम कर, आप बनाए ले तू। नहीं, बनाई दे, बनाई दे, बनाई दे, बनाई दे। ए, दिमाग खराब करे है यार। तू और लबर लबर काम होत रहे, बीच में टूपकत रहबे। मान ला चाबी आन कर रहे कि नहीं? मिस्त्री पता ना। अरे यार, दिमाग तो हाँ से खराब है। यार, गड़िया स्टार्ट के लावत रहे, चबिया होने तो रही। हाँ, ये सही कहता है यार। एक हमका लागत यार, फेफड़ा जाम है। फेफड़ा एकरे होत है? फेफड़ा? अरे यार, एहमा फेफड़ा है। कहाँ बा मिस्त्री, मऊ दिखाई दे, देखी ना अभी तक का। फिल्टर लगा है, वो कहती है। यार मिस्त्री, ये बतावा, फिल्टर तो डरवा है जहाँ यार, हमको फेफड़ा सही से आदमी वाला लगा है। यार, फेफड़े वो का कहा थी जान। हाँ? हाँ। और? अब पता ना है भाई। एक मिनट भैया, गाड़ी उसे काफी पुराने ठिया है। 10 साल के होइ गए मिस्त्री, ऊपर है। बियाहवा में मिली रही दहेज में। हम तो कहते बेच लिया। मेहररुआ मारे तो? अब भाई, एक ठेका ना ली नहीं। मिस्त्री कितने देवे है गड़िया का? अरे यार, तो मोबिल उठावत ये है यार। मिस्त्री हम कुछ कहे, कितना देवे है गड़िया के? एक है? हाँ। 2000 दे बस। हेमू सुना मिस्त्री। हाँ। कबाड़ ना हो गाड़ी या ओका बनवा तू, ठीक है ना? हाँ, तो फिर बनवा तहित का बीच में लबर लबर बोले लागत जात है। बनवा। दिमाग खराब करे है। ज्यादा बोलबे तो एक हृदय खोल के धाई दे भैया, बा ठंडा। बनवा मिस्त्री, तू इनके बतिये न सुना। अरे मिस्त्री हो। का भाया? अरे यार, ये तेलवा ना चालू के हैं यहाँ। अरे यार, कहाँ से दिमाग खराब है, बोलाए ले यार, तेल आने नहीं करे यहाँ, गाड़ी ना स्टार्ट होती है। चलावत तू रहे कि हम? गाड़ी तू चलावत की आवत रहा, हमका का मारता है? एक काम करा, हमारे पहले दिहाड़ी दे, हम चली, आप लड़ा बाद में। दे दे। हमरे लगे पैसा वैसा नहीं ना, तोका पहले बता रहे, तू दे। पैसा लावा नहीं, चाबी अभी लाई के तब जाब। मिस्त्री दे दे पैसवा यार, मोबाइल ही ना लाना, फोन पे कह दी। अरे फोन पे से का यार, भरोसा थोड़ी है हमका तोरे से ऊपर। ऐसा करा, चला तोका छोड़ देता ही, वैसे कुछ बनाए आना है। का ना बनाए ही, हमारे दिहाड़ी में खराब करे है, चाबी ना मिले। अच्छा ला, ले जा, ले जा। तो यार फंसाए दिया, तेल ना खोले रहे। हाँ, सूधे न देबे तो टेढ़े देबे। ले। ना होत लग चले गया होता मिस्त्री तब। मेहररुआ मारत ना गड़िया ना जात घर तो। बैठा। आपन तो निकलबे ना डर के मारा मेहरारू के। चलाओ तुहे ना, तेल खोलबे न करिए, कहिए गड़िया नहीं पूरी है हमार। स्टार्ट करा जल्दी। यार।